आज के बाद खेत में तुहका नाई जाए के है, ठीक है? हम जाब खेत बारी देख आवा करब। अच्छा, अच्छा, ठीक है बच्चा, कौनो बात नाई है। कान कहाँ हइये है, वे नाई तो दवाइये मंगाई दीत, जाई तेल ले आई, गरमा के लगाई दी। हमें जाए के रहा ट्रिप पे यहाँ। कौने ट्रिप पा, हरामी सार, मार दे। अरे ऐसा सार ना गटई वटई पकड़ा करो, नहीं तो दबाए देब, मरी जाबो। खदेरुआ, ओ खदेरुआ, देखो ना, बोलत है, ई ससुर तो एक मिनट एक गोड़ घरे रुकते ही ना है। बहुत कछुआ आया, बड़वा पूत एकदम खून पिया। का भवा बप्पा, काहे चिल्लात हौ? अरे बैठो बच्चा, तब बताई। का भवा? बाबू साहेब कहाँ? पता नहीं कहाँ घूमत हैं। खेते में यहाँ इतना साँड़ हला रहे, बताओ, और पूरा खेत नाश किहा देत हैं। गोहूँ वोहूँ जब चर जइहें, काव पैदा होई, काव सबे खइहें, इनके नाय बिलगात है। तब तू बोली नाय पावत हो ना, तब काव? अब बड़वा पूत हैं, जवान होइ गए है कि तो अब भाई पुरनिया होइ गए ना, सोटा लइके मारी। तो तू मार सकत हो, कौनो दिक्कत ना है, जब गलती करे तो मार दिया करो। बेइज्जती होई बच्चा, पूरे गांव भरे में यहाँ बेइज्जती होई। बेइज्जती के डरात हो, ऐसे बिगड़ जाए। अब बिगड़ा है, अब कवन मेर बिगड़ जइहें भाई? दिन भर खाली घूमत हैं, घरे एको दिन आवत हैं, एको टाइम आवत हैं? अरे अब घूमिहैं काहे ना, रुक जाओ, अब इनके खर्चा पानी सब बंद कर देबे, 1 रुपया ना दिया। हाँ ठीक है। हाँ, खाना वाना बनाए बच्चा? खाना बनाए ना, चलो खाए लो, तुका अगोरत तो रहेन। ठीक है, चलो निकारो, हम आइत। ठीक है। हाँ चलो, दुइ रोटी खाए ली, चली खेतवा में, यहाँ हमहीं बैठी दादा, नाहीं तो मारिहैं पूरा नाश कइ देहैं। अब ये सरऊ जो कहूँ अब की रुपया मांगे आए कि बप्पा पैसा दे दियो, तो इन्हें हम कसम से बोटी बोटी काटब। चली खाए ली भैया। अरे राम हो। ए, यहाँ आओ रे। का हुआ, कमाए का आइ गयो? हाँ, कमाए का आइ गए, खाना निकारो, खाई ली, फिर कमाई जाई। बप्पा कहेन आज से उनके खाना पानी बंद कइ दियो। उनका दिमाग खराब है बुढ़ऊ का, खाना पानी कैसे बंद कइ देबो हो? तू बंद कइ देबो, क्यों है बंद कइ दे? जब तू खाली घूमत हो तो खाना खाए भरे क होत है तब घरे आवत हो। अरे तब का करे खरती घरे आई भाई, जब खाना खाए क होई, भूख लागी तब तो घरे आई। नाही तो आज बप्पा कहेन कि बंद कइ दो उनका खाना पीना। ऐसा ही बंद कइ दे खाना पानी। बप्पा हमसे है कि हम बप्पा से हन हो? अच्छा, ये कहिया से सोच लियो कि बप्पा तुमसे है? बप्पा तुमसे ना आए है, तू बप्पा से हो। उनका हिम्मत कैसे भवा कि वह रोक देन कि खाना पानी ना दियो खदेरू के, यहाँ पे मिला तो बताइत है। जा, जाओ, देखी थकाव कइ लिए तो जाओ, डंडवे लेके मरिहैं, इतना गुस्सान है। हरामखोर, तू ज्यादा परपंच ना बतावा करो, तू चुप्पम खाना नहीं दे पावत हो। नहीं दिया भाई, जब तू नहीं दिया तो हाथ ना उठावे के पड़े। यह लड़ैया करत। हम जने मार देबे अब्बे। हाँ, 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 यह हुआ, यह। जब बप्पा तुहो हुरिहैं। ए बुड्ढे। का हो रे? का हो? तू खाना काहे रोक दियो अपने पतोहिया से? काहे ना रोक दी? काहे ना रोक दी? तो तू काहे रोक दिहो? का करत हो तू? का करी थे? हाँ। घूमी थे, वो कम काम है का? मार देब अब्बे दतवा तवा, तोहार सब अंदर चला जाए, बताए दी थे अब्बे। घूमे का हियाँ खाना पानी मिलत है, सत्यारे कहूँ बैठा रहत हो, वैसे तब मिल जाई। घूमा बहुत बड़ी बात होत है, तोहरे तो अटन ना है कि तू घूम लियो। अब कोई मार देब अब्बे, दबाए देब अब्बे, अब ये कमजोर ना समझो हम, ठीक है? अरे यार, तू जिंदगी भर कमाए कमाए रखे हो, तो का खर्चो करे चाही कि खाली रखे रहबो? तू ही खर्ची कमाने ना हा कि लुटाई दियो, मिटाई दियो। आखिर सभे अपने लड़का बच्चा खरती कमात खात है, तब कहे मतलब कमाए धरे हो तो लुटाइब हम ना, तब तू लुटाइबो। तोहरे यस पूत जेकरे ना रहे तब्बे भला है भैया, निर्बंस रही तू ठीक रहा, ठीक है। भूजे डारत है खेत वोत पूरा नाश होन जात। आज हम जिंदा बैठा हन, करित है, अब काल का मर जात तब का भूखन मरबो भूखन। ऐसा कैसे भूखन मरबो? मने जौन धन संपत्ति बना ओका बेच के खाब ना। बेच, बेच के, बेच के, बेच के, बेच के खाई, बेच के खाई साहब। बनावे के ना सोचत है, बेचे के सोचत। बदतमीजी ना करो बप्पा, नहीं उठता, मार देबे ईंटवा से ना। मार, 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 आज तू का हम ले दे लिया, ठीक है? मारी डारा तू, ठीक है? खाना पानी तोहार बिल्कुल बंद। आ तू का एक अंगूर ना देब, एक अंगूर, इतना बड़ा एक टुकड़ा तोहरे नाव ना लिखाब। बंदूक लायक सार दाग दियो। चला जा ना, लठिया मुँह फोड़ देब, खेते में यहाँ दिखाई पड़े हो। हरामी सारे। का करत है बहिनी? कुछ नहीं काकी, का भवा? हम आए रहे तोरे लगा, हम सुन पाएन है कि तोरे बुढ़ऊ मारे रही हैं, तोरे मालिक कही हैं। हाँ, तो उनका कमाए वैसा है तो मार न जइहैं। कौन कमवा, ऐसे का कइ देहेन? न खेत बारी द्याखा है, न घर का एक्कौ काम द्याखा है। ऊपर से बप्पा से झगड़ा करिहैं तो मार जाबे करिहैं। तो बतिया ठीक है, लेकिन जवान लड़का पे हाथ ना उठावे के चाही। अरे, अब बप्पा के लिए लड़का है, जवान ना होइ गए हैं, ठीक है? हाँ, जब गलती करिहैं तो मार खइहैं। अब जब तक उनके जंगरा बना है, जब तक करत हैं, ओकरे बाद में यहाँ अकेले पूत है, उन्हें करे के चाही। अरे काकी, आज वह ना समझइहैं, अगर वह मर वर जइहैं, तब तो हमें और अकेले भूज खाई लिहैं। सही बतिया कहत हो, करे के तो चाहबे करी। हाँ, तो आज समझाए रहे हैं तो होइ सकत है समझ जाए। नहीं, वैसे जवान लइका पे हाथ ना उठावे के चाही, उन्हें प्यार से समझाई दे के रहा। तो प्यारे से समझावत हैं, जब गुस्सा आ जात है तब्बे मारत हैं। अब उल्टा सीधा उनसे जबान लड़इहैं, तब मरिहैं नहीं? अब मने बताओ, कहत हैं तू मरि जाबो तो हम खेत बारी बेच बेच खाब। तोहरे मालिक कहत हैं? हाँ, तब उनके गुस्सा न लागी? ई तो गलत कहत, मारिन तो ठीक कहिन तब। तब वही खत्ती मारिन है। ये आदत हमें नाहीं नीक लागत है। हाँ, और हम समझाई थे तो हम्मे तो औरो मारे दौड़त हैं, तो हम तो कुछ कहते नहीं ही। गलत करत है ना, समझ जाए के चाहत रहा। कहिया अकिलिया आई इनके, तोहरे मालिक के? पता नहीं कहिया अकिलिया आई दादा उनके। बुढ़ाई जइहैं तब अकिल आई उनके। ठीक है बहिनी, जात रहन खेते कहिया तो हम तन हाल चाल ले ले, जाए तो खेत हम साँड़ हला है। ठीक है काकी, जाओ। कहाँ गए रहा भौजाई? गेन रहे खेतवा देखे, आयन रहा, बहलवे हला रहे, भगायन है। हमरे में तो नाय रहे? नाय, तोहरे में नाय रहे, वैसे चले आई थे। टेंशन बना रहत है भाई, हरदम दौड़े धूपे करत है ना, बड़ी हालत खराब रहत है। और हम सुनेन है कि तोरे घर में झगड़ा भा है। कौनो झगड़ा नाय भवा भौजाई, वह एक ठो कुपत्तरी लड़का है, बहुत कचवाया है, बहुत कचवाया। हाँ, पता नहीं कहाँ वो बैठा रहा कि अब पैदा होइ गया हमरन के कोखी में। तोहर पतोहिया मतलब नीक ही, चालाक ही। हाँ, ई बात सही कहे। लायकदार है तोहर पतोहिया। ई बात एकदम नंबर एक कहे भौजाई। अगर पतोह हमार ना रहत ना, तो ई घर चले के ना रहा, एकदम मिट जात। वका ससुरे कुछ नहीं बिलगात अनिहर अजवर। तो घूमत है ऐसे रतिया में 1-1 बजे घूम घूम टहर के आवत है, पांड़े के लड़के के साथे दिन भर फरार रहत है। गलत तो करता है। सुना नहीं, तू मारे हो है लड़कवा के अपने। काहे न मारी भाई, हम केतना मेहनत किहन है, दिन रात एक कइ के तब एतना खेत बारी बनाए पाएन। अब ये ससुरो बताओ, हमरे सामने कहत हैं कि तोहरे मर जाए के बाद में यहाँ वका हम बेच बेच अंगूर अंगूर खाबे। तब वो जवान लड़का है, मेरा नाई मारा जात है। ना सुधरी ऊ। बस ना सुधरी, बचपने से दुलार किहा रहन भाई। वैसे डांटो बोलो, लेकिन ना मारा करो। अरे, नाहीं जान पाए भौजाई। ये बताओ, तू जवान हो ससुरो, समझदार हो, अब घर मा जात हो, रात रात भर घूमत हो, लौट के आवत हो, जब पतोहिया पूछ लियस कि कहाँ रहे हो, तो राती में तू ओका मारत। गलत तो करता है भैया, इन्हें कहिया अकिल आई, दुइ कौड़ी का अकल ना है, मेरे ना कहे के चाही। अब बताओ, पूरा घर का काम काज ऊ करे, सब बहरे भित्तर ऊ देखे, और तू आवत हो रात भर घूम के, ओकरे बाद में ओका मारत हो हचक के। गलत तो करता है तोहार बेटउआ। हम सुनेन है कि ससुर कुछ बियर सियर पियत। हाँ, अब बताओ, वही के नशा में है, चूर रहत है। पांड़े बाबा जितना दिन रहे, उनके घर में एक्को लड़के ना बिगड़ा रहे। वो लेकिन बहरे हित व्यवहारिन साथे जस रहत होइहैं, वैसे इन्हू करे लागे। उन्हीं पांड़े बाबा के लड़कवा रहत है सथवा। अब भाई वो अपनो पियत है, पियक्कड़ है, और इन्हों के यहाँ पियावत है। वह आदतिया खराब कइ दिसी तोहरे लड़कवा का। हाँ। यही पाइन है मारी डांटी था भाई। और मारो डांटो, कबो तो सुधरिहैं। हाँ, अब वो सुधर जाई हमारे। अब ना सुधरिहैं तो है खेत बारी एक अंगूर ना देबो ना ससुरो कहीं। ना दिहो, ना वहाँ बेच के खाई ली। हाँ, अब जहिया सुधर जइहैं तब दिहो। तब और का। हम आऊ घूम आई तनी भर। ठीक है, जाओ देखे। अरे राम हो, अरे बाप रे दादा, गिर परन लागत है, तेज लाग गवा हो। अरे राम हो, खदेरुआ। अरे दादा, यहर घरे लड़का कचवाए, खेते में यहर साँड़ कचवाया। अरे बाप हो, ऐसा लागत है नसिया ओसिया टरी गवा सब है। बप्पा? आए बच्चा। का होई गे गोड़वा में? अरे मजे मजे पकड़ो बच्चा, ई सड़वा खेदे रहन ना, बस लकड़ी एक बुटवा बाज के बस गिर परेन बच्चा। अरे अब उ लागत हो गोड़वा ओड़वा बेउच गवा। जब जानत हो कि जीव जांगर नाई है, तब का करे साँड़ खदियारे लागत हो तू? का करी, खेतवा नास होइ जाए बच्चा। आज के बाद खेत में तुहका नाई जाए के है, ठीक है? हम जाब खेत बारी देखि आवा करब। अच्छा, अच्छा, ठीक है बच्चा, कौनो बात नाई है। कान कहाँ हइये है, वो नाई तो दवाइये मंगाई दीत, जाई तेल ले आई, गरमा के लगाई दी। अरे रहाई दो बच्चा, तेल वेल ना लगाओ, अब्बे चला जाबे चौराहे पे, हाँ ले लेब दो खुराक दवाई और खाई लेब, होइ जाई आराम। नाही रहाई दो, चौराहे में नाई जा, खब्बा हम फोन कई दीत है उनके लगे, दवाई ले आई हैं। अब्बे वो ससुर कही हमरे पैसवे ना आए है। ठीक है, अरे बच्चा, अब तू जान लियो ही तो सेवा पानी होइ जात है ना। अउ एतना चोटाई गया ना, अगर ओका कह दी तो उ ले जात, हम ऐसे कहूँ ताले गढ़ी में बहाए आवत। अरे देखित ना है बप्पा, अखिया से देखित है। रहाई दे बच्चा, अब रहाई दे। पानी ले पीबो? रहाई दे, पानी धानी का अब पिया ना वहीं बरमाखिया। हाँ। हाँ। तो खेते हम ना जाए, ठीक है तू? ठीक है बच्चा, ठीक। हाँ, ठीक है। ठीक। बैठा रहो, ये घरे दुआरे रहा, मुहारा दोहारा रखाओ। ठीक है, ठीक बच्चा, जाओ। अरे राम हो, बताओ, हमार पतुआ एतना सेवा करत है, अब ये पूत होई के ससुरो ये काम नाई करत है घर के, ना अपन जिम्मेदारी समझे, कब समझिए कौनो इनके पता नाई। काकी। का हवे? तोरे लगता का है ना? कहो, कौन काम है? 5000 तुमसे हम कर्जा लिहा रहे हैं। हाँ। दे नाई पाए हैं भैया। तो 2000 रुपया हमें और कर्जा दे दियो। भागो भैया, हमें लगे पैसा कहाँ, एक लिहा जौन देबे नाई किहा है। अरे तो हम कहा कि तहार 7000 इकट्ठे न वापस कइ दिया अब। हमरे लगे ना है, जौन लिहा जौन हमें दियो पैसा, हमें काम है। तब पैसा भूल जाओ। तब तो लिहो रहा, कहो रहा कि बप्पा से ना बताए, बप्पा के चोरी लिहो रहा, हम तोरे बप्पा के बताई दियब। तो जा बताई दो भाई, बप्पा से लइ लियो और का बताई। तो जाई तो बताई तो सहूलियत में पैसा दइ दिहु 2000, तो पाँच और दुई, 7000 रुपया तुमका वापस कइ देब समय से पहिले। हमरे लगे नाई है, तू ना देबो पैसा तो तोहर बाप दिया है। तब जाओ बाप से लइ लियो। हाँ, लइ लेब, जाओ। चल देते हैं पैसा मांगे। हे भैया। का भौजाई? आया रहा तोरे लगे कामे से। बताओ, कौन काम? रिसियाबो तो ना बताई? अरे बताओ भाई, काहे रिसियाबे? तो लड़कवा के 5000 रुपया उधार दे रहन कर्जा। हाँ। तो अब देते ही नाहीं है। अरे भाई, तू 5000 कर्जा ओका काहे दे दियो? हमसे एको चक्कर पूछियो रहा? कहने में काम है, दे दे तो हम बाद में दे देबे। तो तू हमसे बतौती हुआ है भाई। तो मांगी था तब कहा थे कि नाहीं है, जाओ जौन करे कोई कइ लियो। ऐसन कही थी? ऐसे कही थी। और 5000 कौने काम में खर्चे लिहि रहा है, का नाहीं बताई? या का नाहीं बताई, आज फिर 2000 मांग रहे हैं, कहने हमारे लगे नाहीं है, हमें दियो में पैसा काम है। ई ससुर हमें पूरे इलाका में बर्बाद किहा, एकदम बेइज्जत किहा, इतना धन दौलत अपने है। लेकिन अब का बताई, इलाका में कर्जा मांगत है ई ससुर, खाली वह बियर के चक्कर में मांगत है। तो मने ऐसा कब तक चली, हमें करे के चाही ने? एक काम करो भौजाई, इनके दिया आज टूट जाई। ठीक है, और पैसा के लिए तो बिल्कुल एकदम बिंदास रहो। पैसा हम तोहरे घरे पहुँचाए दियब। ठीक है भैया, पैसा का मैं काम रहा। हाँ तो भाई काम है, हम जानी थे पैसा का सबका काम है, ये जमाना में पैसा के का गंधात है। हमसे बिना पूछे फूटी कौड़ी ना पकड़ायो। अब ना देब भैया, या कान पकड़ी ना, कभी ना देब। हाँ, तो हमसे जब पूछ जांच लिहो कि हाँ दी कि ना दी, हम कहब तब दिहो, हाँ, हम कहबे कि नाहीं देखे तो नाहीं देखे भाई, ना हम जिम्मेदार ना हुआ। अब ना देबे, कहबो तब्बे देबे, ओसे ना देबे। हाँ, तो एक चक्कर तो हम पैसा दिहा दी थे, 5000 है। हाँ भैया। हाँ, तो अब संझक बैंक के जाई थे, तोरे घरे पहुँच जाई पैसा। ठीक है, ओकर ना देबे अभी। हाँ, तो बिंदास रहो, जाओ। ठीक। ई ससुर अब इलाका भरे में हमें बेइज्जत करे लाग, बताओ। मांग मांग खात है, मंगता होई गवा एकदम। आओ तो सरऊ आज घरे आ, तोहरे ऊपर हम लाठी तूरब। तोहार या तो दिया टूट जाई या तो हमार लाठी टूट जाई। आओ। हे बप्पा। का हो? 2000 लाओ। कमाए के दिहा बप्पा के 2000? तो अपने बाप का कमाए के दिहो रहा? हाँ, दिहा रहन अपने बाप का कमाए के, तो हमार बाप हमें इतना दे गया है। तो भाई हमार उमर ना है भाई कमाए भरे। कब उमर होई तोहार भैया? जब हमार लड़का होई जाई तब। चला जाओ ना, ऊ थोपी मारब अब्बे ना, कनपटा तोहार फाट जाई। पैसवा दियबो कि नाय? बैठ पहले, बैठ। ये बताओ, ते मंथरा भौजाई से पैसा ले रहा कर्जा? हाँ, लिहन ना तो। तो काहे ना दे रे? नाय दिहन, तू देबे ना के तो कहाँ दे दी? का करे लिहो रहा पहले का बताओ? काम रहा। कवन काम रहा? हमें जाए के रहा ट्रिप पे यहाँ। कौने ट्रिप हरामी सार मार दे। अरे सार ना गटई वटई पकड़ा करो, नहीं तो बाद में मरी जाबो। तू अपने बाप के कॉलर पकड़बो? तो तू अपने लड़के के कॉलर पकड़बो? हम पकड़ सके थे, हम तू का पैदा किया, तू हमें पैदा किया सरऊ। हाँ, तो तू पैदा किया हो तब्बे पकड़ी थे, ठीक है, ना पैदा किया होते तो ना पकड़ी थे। तू बहुत बढ़ागा अब जात हो खदेरू, बताए दीत है। छोड़ दियो, नहीं पे मार दिया भाई, बस फूट फाट जाबो। हाँ। भाग जाओ हमरे आँखी के सामने से, भाग जाओ। तू पैसवा देबो कि ना, इतना बताओ बस। पैसा हमरे नाहीं है, हम पैसा अब तोका ना देब, एक फूटी कौड़ी ना देब। तो ठीक है, जवन धन दौलत रखे हो ना। हाँ, एक अंगुर ना देब। अरे, एक अंगुर तो छोड़ दियो यार, पूरा हम लिखाइ लेबे, तू खाली सो बस, अंगूठा लगवाइ ली राती मा। सोवे में हमरे अंगूठा लगवाइ लेबो? हाँ, और का, तू अरे सो। चला जाओ यहाँ से, नाहीं तो मार देब अब्बे, बेहोश होइ जाबो अब्बे। वो देखो, हरामी साला कहत है खेत बारी लिखाइ लेबे। अब एकर भरोसा ना है, ये मजे मजे बेवड़ा होन जात है साला, वो लिखाइ सकत है रात बिरात। ओ बच्चा, पतोहिया। का भा बप्पा? बैठो बच्चा, बैठो। अब पानी सर से ऊपर चला गए बच्चा। का भवा? मने ई बताओ, ई साला हमरे ऊपर हाथ उठाई? मार देही ना तू का? हमार कॉलर पकड़त है, बताओ, हमार कॉलर पकड़ लेहे। तो ये लठिया लेके लठियावे के रहा। अरे कहाँ लठियाई भाई, वो हमार पकड़े रहा कलरिया ऐसे। हाँ। हाँ, तो हम कमजोर ना है ना, हमहू पकड़े रहे। ठीक करे। और मार डारी, बहुत मूड खराब रहा, लेकिन एक ठो टेंशन होइ गया बच्चा। का? जैसे हम पढ़े लिखे तो हन ना। हाँ। अब भाई 13-14 बीघा खेत है। अब साला कहत है अंगूठा लगवा लियो। हाँ। कहत है खेत बारी हम बेच बेच के सब खाबे, आवारा पैसा मांगत रहा, हम नाही कहि देन, वह मंथरा से लिया है 5000 भाई। ए बप्पा, उनके नाम ना करो, ना हमार जिंदगी खराब होइ जाई। हम बौरान हन बच्चा, उनके नाम करबे? उ साला रात बिरात कहूँ सोवत रहबे तो अंगूठा लगवाए सकत है। हाँ, तू जब तक जियो, जब तक तोहरे नाम रही, ओकरे बाद जब मर जाबो तो होइ सकत है सुधर जाए। उ ना सुधरी जिंदगी में, यहाँ तुहूँ बर्बाद कइ दी बच्चा। हमार बात सुनो। का? तू चलो कपड़ा लत्ता पहनो, तैयार हो। हाँ। और खेत बारी तोहरे नाम करे दीत। ठीक, हमार सेवा पानी तू करो, घर द्वार, घर से बहरे खेत बारी तू देखो भाई, और तोहरे लगे रही तो धन सिरजा रही, नाहीं तो बाबूलाल के धन ऐसे माटी में चला जाई। अरे चलो ठीक है, कइ दिहो बप्पा, कौनो दिक्कत ना है। कइ ना दिया भाई। हाँ। कइ दी। ठीक है, अब ओकर ससुरे के यहाँ पता नाहीं चले के चाहे। ठीक है, ठीक है। हाँ, तू चलो हमरे साथे। ठीक है। हाँ, आओ फट दे चलो। अब इन्हें सार का पता चले कि बप्पा हमार केतना हरामी है, अबहीं तक हमार सझईपन देखी ना, हरामीपना नाहीं देखी ना। कहाँ गए रे? निकल। का हुआ? कपड़ा हमार धोए ही हो? नाहीं धोए ही कपड़ा। नाहीं धोए ही हो? हाँ, अपने हाथे गोड़े कपड़ा धोए लियो। बदतमीजी करत हो, अपने हाथे गोड़े कपड़ा धोए के तब हम पहिरी रे? हाँ, पहिरा, अब औकात से बात करो, ठीक है? हाथ वाथ ना उठाओ हमरे ऊपर। तू औकात दिखाइबो हम्मे? हाँ, औकात दिखाइब। दबाई दे, बस खतम हुई जाबो। अब हम जौन कहब, जौन तुहका करे के पड़ी, ठीक है? तोहार कहा हम करब, अब्बे मार देब ही कन्ना से, तो हाथ दिया बे। हरामखोर। उठावे नहीं जाए, नहीं झड़ुइया पेल दे मुँहा में। तोहार बहुत होइ गए, बहुत बर्दाश्त के, अब जाइत हम दूसरा शादी करे। जाओ, जाओ, जाओ। अब तू हमरे घर से निकल जाओ। तोहरे इतना औकात ना है घर से निकाले भरे। और हम बताई दी, तू शादी करो चाहे चार ठो करो, लेकिन हमरे घर में नहीं लेके आओ है। तब केकरे घर में लेके जाबे? और तहार घर क्या से? ई जो कुल जमीनिया है ना, खेतवा, बरिया, घरा, बप्पा हमरे नाम कइ दिहिन। बप्पा तोहरे नाम कइ दिहिन? हाँ, दिमाग खराब है तहार। कमाए खाओ भसुआ ठुआ तो जाओ चार ठो ले आओ, कमाओ खाओ। का होत है हो? हम का सुनी थे? का सुनत? ई खेत बारी घर कुरिया तू इनके नाव कइ दिहो? होई गवा। और सही से रहबो तो घर में रह पइबो, नहीं तो घर से निकाल दिया। छोड़ दी तू का अंगूठा लगवावे खरती की बेचो खाओ। तो ये इतना बड़ा नाइंसाफी कइ दिहो मेरे साथ ही? नाइंसाफी ना है, बहुत बढ़िया भवा, हमार धन सिरजा रही बाबू, तुम और नहीं तो घर द्वार बेच के बप्पा के लेके चली जाब नैहरे, और वहीं इनका सेवा पानी कइ देब, तू रहो। हम अनाथ होइ गए, हम अनाथ होइ गए ना से। मिटो। अब घर में अगर रहे के है तो पतोहिया के हिसाब से चले के पड़ी। बताओ बप्पा, तो हम का करी, कहाँ जाई? कहाँ जाओ बप्पा, कब याद आवत है तुमका बच्चा? पहले ना सोच रहे हो, कहा रे सौते में अंगूठा लगवा लिया। बप्पा गोड़े पर उनसे क्षमा मांगो, उनका कॉलर तू पकड़े रहे हो। गलती हो गई बप्पा। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, बस छोड़ो अब। अब पतोहिया के हिसाब से अगर रहबो तो घर में रहे के बच्चा नहीं जुटता, ऐसे निकार बहरे बहा दिया जाए। रहबो ना? जैसे चाय में की माछी ऐसे निकार बहा दो, वैसे जान ले तोहार जिंदगी होएगा बाहर। अब रहम ना तब का करब, जवन कहिए तवन करब। हाँ, ठीक है तब, ठीक है बच्चा। घर द्वार अपन देखो, बेड़ो अपन ना करो, ठीक है? लाओ झाड़ू पोछा हम ही करा। ना, ना, इतना ना गिरो, इतना पतोहिया हमार बेकार ना है, तुझसे झाड़ू लगवाई, लेकिन बाकी और जितना काम है, खेत बारी सब देखो, सींचो, और ओकरे बाद करो, खाओ आराम से। और पाड़े के लड़का के साथे अब दिखाई ना पड़ो। ना जाबो, बहुत हरामी है सार, हमें बर्बाद कइ दीस रहा। हाँ, यही तू कर्जा ले लेकर मिटा रहे हो बाबू। चलो अपन अपन सब काम करो, और जौन कही है अब जौन करे भाई। हाँ, ठीक है, ठीक। हाँ। जाओ खाना ना दे दे बच्चा। ठीक है बप्पा।